केस उहाँ ने सहे रे, जल्दी जल्दी केस नाहीं कटते। काटते ही और कैसे काटी? अरे जल्दी जल्दी काट। 2 दिन दिवाली बची बे, आ 2 साल से माने है। झुमका तू माने है, देख झुमका लइ आया। धनवा काट, धनवा काट, ले आई देब झुमकवा तोका। काट धान काट। ले आई देब, ले आई देब। ऐसे कहत कहत साल बितइ देत हा। अरे त हम कहत ही 2 दिन बचा बा बहिने। ऐसे 2 दिन, 2 दिन कहत कहत साल बितइ देत हा। हमका आज झुमका चाही, चाही। तब हम धान काटब ना, काटब ना। जा। अरे काट, काट ले आई देब भाई, 2 दिन बचब ना। हमका आज चाही, चाही झुमका संझा तक ले। तोका बताइ देत ही, आज हम धान उन काटब ना, एका जान ले। सबके सेवात पूरी कट गई, अपना ही परा रह जाए। कुल गोरू खाए लेहीं, एक मरही निपोर देहीं। काट लो, तोका झुमकवा ले आए देब। अच्छा, अबकी पक्का ले आए देब। केकर माछ खाई बताओ? केकर माछ खाई तोहरे विश्वास परे? हैं? हर साल ये तो यही कह के काम करवाइ लेत हा, लेकिन एक्कौ साल झुमका लइके अउता नाहीं। अबकी ले आए देब तोर माछ, तोरे माई के माछ, तोरे दीदी के माछ, केकर केकर माछ खाई बताओ? हैं? तू रहा हमार माछ खाए के। तब कैसे विश्वास परे तोरे? हैं? हम धान काट देत हई, लेकिन अगर आज संझे तक हमका झुमका तू ना लेके आया ना, तो हम खेत में दोबारा आउब ना। ला, काट, काट, काट ले आए देत हई। ई मारी तोसे बियाह करे है, आ तहूँ जवन है नखड़ा देखा, काट, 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 तोका आज पक्का झुमका ले आओ। ऐसे कह के तू 5 साल बीते थे। नहीं यार, लेकिन आज घरी झुमका लेके आया ना तू। अबकी पक्का ले आए देब, काट, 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 अबकी पक्का ले आए देब, काट। संझे तक अगर हमका ना आए झुमका ना, हम सुबेरे खेत में लात ना धरब। नहीं, पक्का ले आए देब, काट। अबे तो हम काटत ही। हाँ, हाँ, काट। बता काट, देत ही। काट ले आए देब राम, काट। अरे कुछ बोलत चालत रहू रे, कुछ गुनगुनात गुनगुनात रहू, ऐसे गोन्नान ऐसा है तो सही सही रिसिया देख रिसिया गे का? का बोली? वहीं अपन बोला, वहीं अपन सुना। ए, कुछ बोलत चालत चल। हम ना बोला, बोला, वहीं अपन बोला, सुना। ई न कुछ बोले, हमहिन कुछ गावत बजावत रही। बिना गुनगुनाए कामे हमें सरवा मन नाई लागत। थक गए, एक तो सबेरे का आई है। वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत याद आती है, कभी सपनों में आए, कभी मुझको बुलाए, मुझे कितना सताती है। वो लड़की बहुत याद आती है। हाँ, ले, ले। तोहका लड़की के बहुत याद आवत बा। जा, वही लड़की के लेके काटा कटावा, हम जात है, जा। का भरे? तोहका लड़की के बहुत याद आवत बा ना, तो जा, वही लड़की के लेके काटा धान। अरे रमणा। 2 साल से माने है, तबे हमका तो झुमको ही नहीं लावत है। गाना या गाना रे। जा, लड़की के लेके जवन धान काटा, हम जात है, जा। अरे सुन, सुन, गाना या, अरे, हिया, अबे हिया। तुमका झुमका ना लावत है 2 साल से। अरे लड़की राम, तो याद आवत बा ना, जा लड़की के लिया, जा। गाना या रे, गाना हिया हुआ। अरे गाना या, गाना।